अरे, जितना तोरे मुड़े में बार है, उतना मयाई तोहका, का बात है? तो इतना मयात है, हमका चाँद ला सकत है हमरे लिए? एक मिनट रुका। अरे राम रे, तू हमका इतना मयात है, हम चाँद जैसे लागित है? नाहीं, तू चाँद की तरह ना लागत है। तौ? चाँद ले बिना मुँह चाही, वह दिखावत है तोहका। चला जा, हमार ढेर के दिमाग ना खराब करा, बताए देत ही। माई, सबके गाँव घर बन गए, सिर्फ अपने घर बाकी है बनई के। तुहूँ कमा धमा बेटवा, घर दुआर तुहूँ बनवावा। कहाँ रहे होए? माई, जब घरे के समय आए तबे घर बने, बिना समय के पहले घर न बन पाए। अरे तो समय आए, जे पहले से कमात रहबे तब तो घर बने, मिले पैसवा। अब का बताई माई, अब जहाँ कामे जाए का होती, मलकिन हमार हिसाबे ना देती हैं, तो का करी अब हम? देइहें न तो बाद में तो देइहें, कबो तो देइहें। अब जब देइहें माई तब बन जाए। हाँ, तो ओका हिसाब लगाए रहा, बनवे कहाँ। कमो न जाबे का आज? जात ही। चला ठीक है, गोड़ मीज दे, जल्दी चला जा, संझा तनी जल्दी आया। जल्दी का है? आज बर्तन धोए क तो है सरिया। बर्तन माजे का हम माज लेब तोहार संती। नाहीं माई, तू न काम करबू, जब तक हम आई हम सब काम कर लेब घरे, जानती है माई, हम जाते ड्यूटी है अपने। अपने ड्यूटी जा भैया, हाँ कमा बेटो, घर दुआर बनवा। माई आराम है पैरो तो है? हाँ आराम है भैया। चला ठीक है माई, हम जाते हैं। हाँ जा। प्रतापगढ़ में गुरुवार को तेज धूप होने के कारण चेहरे को ढककर चल रही हैं लड़कियां। किराए पर रहने वाले लोग देख रहे हैं खोल के खिड़कियां। अब इतना गर्मी पड़ती है, मुँह ढाँक के न चलिहें तो और कैसे चलिहें? अधिक गर्मी होने के कारण इन्वर्टर के लिए पत्नी ने किया पति की पिटाई। पति की हालत गंभीर, सरकारी अस्पताल में चल रहा है इलाज। एक काम करी, इन्वर्टर लगवाए दी का? इन्वर्टर थाम ना पाए। हाँ, तोहार लोड इन्वर्टर न थाम पाए। हम आपन लोड के बात ना करते ही, घर में केतना पंखा लाइट बा ओकर लोड के बात करते ही। अच्छा, जनरेटर लगवा देबे? हाँ, जनरेटर लगवा दे। अबे रामलाल आए नहीं का? नहीं, अभी तो ना आएन। तू ही उनका अपने सिर पे चढ़ाए बाटे, यूं तो घरे केतना काम बा, उनका समझ ना आवे के चाही। अरे, समझ में आवे के चाही, सबके घरे थोड़ा बड़ा काम रहत है। हमसे ऐसी ना मतलब बा, हियाँ काम करे के बाद टाइम से अइहें, टाइम से जइहें अपने। अरे, का करे, हमका हड़कावती है। मालिक राम राम। का यार रामलाल, तोहार राम राम ओढ़ी के बिछाई। का बा मालिक? लेट यार, तू आवत है बिगड़ा, हम जाइत है। नहीं यार मालिक, मालिक कुछ गलतफहमी हो गई, हमका तो लेट इतना है। अरे यार, लेटे की बात ना हम करते ही। हाँ। टाइम से ना आया उत्या। हाँ मालिक, गलती हो गया है, असल में माई क तबीयत खराब गिरा, गोड़ ओड़ मीजे लागे ना। गोड़ मीजे के हम ठेका ना ली नहीं, ठीक बा? ये काम करे के बाद टाइम से आओ करा। मालकिन, गलती हुई है। गलती हुई है, अब दिन निकल के कै बजे झाड़ू लागे? चल दे मालिक, चल दे करे मालिक। अब झाड़ू लागे, ये जाला जितना बा तो साफ करा। ठीक है मालिक। ए रामलाल। हाँ मालिक। एक काम करा, पहले बढ़िया से चाय बना के लावा। पिए वाली? अरे तो यार, और कौन चाय होत? नहीं, हम तो कहा थे मालिक, ये चीनी चाय पत्ती ले फाँक ले तो। अरे तो यार, हमरे पेचिस थोड़ी पड़ता है यार। मान लो मालिक पड़े लाग, पहले से फाँक ले लाई। जितना कहा था ही उतना सुना। यस मालिक। जबान लड़ावत है। और इतना ना बोला कर। काहे का? फिर हम चढ़ाई ली तोरिक ने का? अरे चाहे जवन करे। अपने तो कुछ करबे ना, ऐसे बैठ के अखबारें पढ़ रही है बस। घरे का होत बा का ना कुछ पता रहत तो का? अच्छा यहाँ जा भाई, बोला ना। मालिक। का हो रामलाल? हाँ मालिक। प्लेट नाना का? अरे मालिक, इतना पेट है, कम है। पेट के नहीं कहत ही हम। हाँ। प्लेट। ओ मालिक, ऐसे पत्थरवा खान प्लेटवा रहा है, लतवा धरे चुर मुर होई गई। तबे मलकिन तोहका बिगड़ा थी। मालिक। हाँ। लेकिन मेहररुआ जमत ही है। का यार रामलाल, तू यार मालकिन के विषय में ऐसा सोच सकत है? उनके विषय में नहीं। तब? अच्छा, एका कहा था? हाँ, कैसे लखत है देखा। अरे लखत नाई ना, फालतू काम ना करा करा, ठीक है? हाँ, पेपर भरे बहाना मालिक, हीरोइन देखा था। ज्यादा बकवास ना करा, तोका मलकिन कुछ कह रही कि ना? हाँ। का कह रही? कहीं का वही दारू ले लेगा, वही जाके जाला साफ कर दे। हम तो कहते मालिक ठर्राई फर्राई जिन मंगाए, हमका इंग्लिश चाहिए मालिक। अरे यार, दारू क नाय कहे रही। हाँ। झाड़ू लाई लेहा और जाला साफ कइ देहा। जात ही फिर। हाँ, फटाफट काम पे लग जा। मालिक। हाँ। नींबू जौन झरत गया, देखा ध्यान से ओका, ओका सही करा दे, ठीक है? ठीक है, ठीक है। अरे माई हो, बहुत पिरात है, बहुत दे, रोक, अरे बहुत दे, रोक। बेटा, कैसे है रे? हाँ? कहाँ जाता, काहे में ओका खदेरे यहाँ? यही कि यार, एक ही पगलान कुकुर काटे रही। हाँ। उहे यार है सुई लगवावे। अच्छा। सुइये जैसे लगाई, उछल के भाग बहुत तेज यार, सुइये ओकरे पिछुए फंसा रही है। अरे बाप रे। दवाई सब यही में है। चल आवा, लौट चला जाए दा ओका। एक एक मरीज है यार, ऐसे यहीं भाई हमार होइ चुकी डॉक्टरी। आवा चला, लौट चला, का करबे? हाँ। जाए दे नहीं टिसनिस होए। रामलाल। हाँ मालकिन। सब जाला झाड़ दे, हाँ? मालकिन, ना तो सनीचर आ, झारे में चाहे, हम तो सब साफ कर दे। अरे ओकरे नजर ना लाग बा, नजर झारे के जोन कहत बाटे, हम साफे करे के कहत रहे। तो यस बोला करा, साफ करे, तू झारे के, हम कहे मतलब नजर उजर झारे क्या है? चला ओकर साफ कर ले बाटे, हम पोछा लगा डावा। मालकिन, 6 महीना हो या 6 महीने से माँ पेमेंट ना दे दिया, कम से कम पेमेंट ये तो माँ कह दिया। दूसरे दिन तोका पैसन के काम ना लाग रहा था। अरे तब माई बीमार यहाँ का करी? अरे लइ ले, हवे बाना देखत बाटे मालिक के काम ओम ना चलत बा, तो कहाँ पैसा दी? मालिक के काम बहुत चलता है, वो देखत है उनका चेहरा बहुत खिला खिला लागत है। उ टेंशन बे उनके ना, उ ऐसन रहत है। अब पैसा दे दे, मगर पहले साफ हो कइ ले तो। ये कह के हमका अरझाए है, न हमका पेमेंट देती है, न कुछ ना। ज्यादा हमसे जबान ना लड़ाओ, ठीक बा? जितना काम कहा जाए उतना करा। ठीक है मालकिन, गलती हुई है। गोल गोल अंडा, अंडा में का हो रामलाल? हाँ मालिक। ई का करता है? घिसाई करता है, का करता है? घिसाई करता है यार, पत्थर घिसाई हम पहले न करवा चुका ही। अरे यार मालिक, ऐसी करता है यार, हम बकायदे चिक्कन। अरे हाँ, चिक्कन तो करता, काहे इतना बमकत ऐसा है? मालिक, एक बात पूछोगे रे तुझसे, मतलब पूछ। कहवइया रहे। पूछा। मालकिन कैसे झेलत है तू? अरे यार, मलकिन का हम ना झेलित। हाँ। मलकिन हमरे जिंदगी से खेलत ही। तो मैं का भाई, एक महीना हमरे लगे भेजा। रामलाल, होश में बात करया। एकदम होश टनाटन नहीं मालिक। कितना बिना तोहरे लगे भेजब। मालिक, ये कम कराओ मलकिन से ना, एकदम मनई बन जाई है वही। अरे यार रामलाल, ई ठीक ना है। अरे यार, मनई बन जाई है, मेहरारू से ना धोई लेब हम। ए मालिक, दुल्हन खलंटे रह गया बा यार, हमारे कहे मतलब ई कमवा कराओ यार, एकदम मलकिन सोझिया जाई है। अरे यार, इतना दिन से हम ना सोझियाए पाए, तू सोझियाए लेबे। काम करा, बकवास ना। मालिक, सुना पहले। बतावा। कम से कम पेमेंट ये थमा देवा दे यार। अरे यार, पेमेंट के टेंशन जिन ले, हमार पेमेंट हो वाली है, तोका तुरंत दे दे। भाड़ में जा तोहार पेमेंट, 6 महीने से हमार पेमेंट रोके, इतना डिलीवरी क्यों का कथी ना रोकत यार? अरे यार देखा, असल में मेहरारू खाता लगा दी नहीं, फंस गया ही हमहू। देखा ना कि सड़वनियो जोड़ दे वही में। फालतू बकतही ना करा, काम करा, नहीं मालकिन देख जाइए फिर ठीक ना होए भाई। मालिक ने नौकर की रोकी 1 साल की तनख्वाह। नौकर ने गुस्से में आके मालकिन को लेके फरार। मालिक की रो रो के बुरा हाल। दे तेरी के, हमार 6 महीने रुका है पेमेंट, अब हमारो 1 साल के होत, अब हम मालकिन लेके फरार हो गया, हमरो काम गढ़ गया। का गढ़ गया रामलाल? कुछ ना मालिक। का बा फरार होइक लेके आए? अरे वही कान का छाप दे हैं न्यूज वाले। का छाप दे हैं, का बताउबे? मतलब मालिक अपने नौकर पेमेंट ना दे रहा है 1 साल ना। हाँ। नौकरो अपने मालकिनी के लेके भाग गया। तो यार बहुत गलत छापे आए, पेपर सेपर का से तू पढ़े ला गया यार। अरे ऐसे थोड़ के हम कैली तो मालिक आप का टेंशन लेता, हमारा तो 6 महीने रुका है ना, तो जो लग भागा सारी 1 साल रुका रहा, सोचा। हाँ सही कहा था यार, टेंशन न ले यार, तोहार पेमेंट ये देब यार। हाँ वो तो हम जानते हैं, हम आज का हुआ थे वो कटते है। का कटता है? अरे वह जौन कहा थे नहीं का हुआ, अंड फंड हुआ जौन। अरे बोनस फंड। हाँ, वह। हाँ। मालिक। हाँ। अब हम जाते घरे, हमार छुट्टी होए के समय, ये 5 बजे वाला है। जा, लेकिन टाइम से आ जाया। ठीक है। जा। जय राम मालिक। जय राम। कहाँ गऊ? सुनाता है? का भा? का भा का? यह देखा, का का छापत हा न्यूज वाले। का भा? एमा ई छाप देहे बाटेन कि मालिक एक साल के पेमेंट नौकर के रोके रहन है। हाँ। जौनी वजह से नौकर मलकिने के लइके फरार होइ गए। त एमन कौन चिंता वाली बात बा? अरे तोहका टेंशन है नाहीं बा? हाँ, हमका केथक टेंशन है, हम तो 6 महीने के रोके ही। हाँ, सही कहतिया, लेकिन दऊ दिहु, एक साल ना होइ पावे, बता देत ही। ठीक बा, काहे तू डेरात बाटे का? फालतू ना बोला भाई, ठीक है कि नाहीं? जा अंदर। एक से एक पेशेंट आए हैं, सारे एक सुई लेके भाग गए। अब एका हम दवाई का करी? धइ देत ही, कौनो मरीज अइहें लगाए देबो नहीं के। अरे राम रे। का भा तोहका हो? डॉक्टर साहब, हम जब चलित हमरे बहुत चक्कर आवत है और हम हाँफे लागित है। अरे का करे चलत है, पहुड़ा रहा कर हमेशा। अरे डॉक्टर साहब, पहुड़ा रही तो माई गरियावे लागत ही हमरे। माई गरियावे लागत ही? हाँ। हे मुलावा हाथ। सांस ले तनी तो। बहुत आराम मिला डॉक्टर। कभी एकदम बेकार है, कहत है। का बा डॉक्टर? तोका सांस ऊपर से लेकर आती, तू नीचे सांस छोड़त है। का करी डॉक्टर, गैस बन गई रही। हाजमोला मिले का? हाजमोला नहीं है, तोका वही गरी गोला मिले। तोरे अंदर बहुत कमजोरी है, सीने में जकड़न है। तो डॉक्टर? एक ही जांच करावे के होई तोका, सोनोग्राफी। कहते डॉक्टर, का जरूरी है सोनोग्राफी कराओ? बहुत गरीब है हम तो, कहते न हो पीतलग्राफी और चांदीग्राफी करवा देते हैं। पीतलग्राफी, चांदीग्राफी हियाँ न होई, जांच आटे की सोनोग्राफी। अच्छा, करा लेब डॉक्टर साहब। वही हिसाब से इलाज होई। ठीक। दवाई दे देत ही, खात रहा। ठीक है डॉक्टर साहब। हाँ। सुबेरे संझा खाए के है। ठीक है डॉक्टर साहब। है ना, ले 150 भा। डॉक्टर साहब, 150 भा? और तोरे सीने में जकड़न है ना? हाँ डॉक्टर साहब। 200 भेज, देखिए सिरप पे है। ठीक है। हो गया? रुका डॉक्टर साहब, हो गया। हो गया डॉक्टर साहब। को बोलिस ना? अरे तो हो गया, ये तो सक्सेसफुल लिख उठा। हाँ, जा। खाना ना खाए हो डॉक्टर साहब, इतना बोल रहे हैं। का के खाना ना खाए हुए? मोबाइलिए उनको। तू आपे बतावा का भा है बस। डॉक्टर साहब, हमरे माई का हुआ थी, ये गठिया उठिया बहुत पिरात गोड़ो गोड़वा। गांठ पिराता है? हाँ। चला ठीक है, दवाई दे देता ही। दवाई डॉक्टर साहब खाते ना, फेंक देते, सिरप कौनो होए बढ़िया दे देते। सिरप? हाँ। ये सिरप लइए फिर, M2M max. चलो ठीक है। कितने का है डॉक्टर साहब ये? 50 रुपये का है। डॉक्टर साहब, पैसे लिख दे है ना भाई मेरे लगे। भाई, पैसा लिखब ना, पैसा देक पड़े। डॉक्टर, हमको ना जानता का? ना, हम तो ना जानत। अरे, हमरे वो पहलवान है। अरे यार, पहलवान हत का करी, हम डॉक्टरी बंद के चली तोरे बाप से पहलवानी लड़ी? नहीं, उनका सब जानत हैं डॉक्टर साहब। ए यार, जानत हैं तो का करी, तोका हम उधार दे देबे ऐसे? अरे, लिख दे डॉक्टर साहब, आवाज जाता है कि पेमेंट ना होता है हम। अरे, ये तो बहुत जने कह के ले जात हैं, दोबारा डॉक्टर ही चेंज कर देत हैं, जात हैं दूसरे खिए दवाई ले लेत हैं। नहीं, हम ना चेंज करब, हम पैसा दे के जाब आपको। चला ठीक है, दे दे है। अब हमारे अम्मा का आराम हो गई गोल। का बा माई, गोड़वा आराम है तो है? हाँ भैया, आराम है। चला ठीक है, डॉक्टर ये दवाई देहे हैं, एकर ले ले, तीन टाइम एकर पिए का तोका। अच्छा। हाँ, ठीक है? हाँ, ठीक है। सुनता है? का बा? हियाँ आवा तनिक तो। माई, ओनहु बोलावत हियाँ, सुन ले। सुन ले। कुछ घटा बढ़ा होए। हाँ। का बा? आ गया कमवा से? हाँ, आइ तो गए। ई बतावा, हमका मयात है कि ना तू? आ, पगली लड़की, बिना मयान का होती, दू जने चुन्नू मुन्नू आइ गए ने। हाँ, वो तो ठीक है, लेकिन कितना मयात है हमका? तोका इतना मया, जितना तोरे मूड़े में का हुआ थी, लीक हुए, उतना मयाइत है। हमरे मूड़े में तक को लीकिन ना है ना। अरे, जितना तोरे मूड़े में बार है, उतना मयाइत तोका, का बात है? तो इतना मयात है हमका, चाँद ला सकत है हमरे लिए? एक मिनट रुका। चेहरा देखा। अरे राम रे, तू हमका इतना मयात है, हम चाँद जैसे लागित है। नाहीं, तू चाँद की तरह ना लागत है। ताओ? चाँद ले बिना मुँह चाही, वह दिखावत है तोका। चला जा, हमार ढेर के दिमाग ना खराब करा, बताए देत ही। दिमाग जाना, हमरे दादा सीढ़ी बनाए देंगा, चाँद लेके आई, वह निहा दिया का, 6 महीने तनख्वाह होती ना, ना का चाँद चाही। खोपड़ी खराब करती है। हमार मुँह ना चाँद लाए।